तो भैया रे नमस्ते, आप सबके स्वागत है फिर से हमरे एक नए ब्लॉग में। आज कॉमेडी आप सबका देखे के ना मिली, आज ब्लॉग देखें जौन कि हमरे बहन के शादी पड़ी है। और आज सबसे पहला काम भा जौने में कि बांस गड़त है और जेका कहत ही कुटना। तो आप सब ऐसे ही ब्लॉग में बना रहा, आप सबका दिखावे चलते ही। ई बीच में बांसे जगह बना लिया। अरे तो बन गया बांसे जगह, इतना बड़ा पल्लवा है। बांसे के नीचे ज्यादा गहिर कर जाओ, मैं हल्दी है। पल्लव की थोड़ा। अरे इतना गाढ़ा है, बहुत है का? पैरा लागे ना, पैरा लागे ना बांधत है। तिरछा चलावत है यार, रील ना बनाओ जीजा। अरे देखे जिन उनका, जा यार तू प्रेम, तू जा थमा, हम जाते ही उनका। रील जाना बनावता है, इस तरह करना है के। जा देखा तू यार। अरे बसवा थमे के चाही बस यार। मेन जौन गहदलवा है, ई सड़िए तो वाटे एकदम देखत हा। खेते में पहुँच गए। बांस वाला नीचे, बांस वाला नीचे से कह दे बस। हाँ, बस ये कह दे बस। बस। यार, इतना बा। पल्लवा सपोर्ट करे। पैसो डाला है? चिल्लरे डाला जात है? बसवा के तरह? बसवा के तरह ही है, ले। बसवा के तरह धई दीने। सर तो न जाए? नाही। पता नहीं का कैसे सिस्टम है, हमका का पता। हथवा में दई देहा, बदवे में तो धई देहा का। 500 है। ले, 110 रुपया है। ले पकड़ा। लाओ पल्लू लाओ। अब एका देखा पुलुई कौन पीन जाए। पुलुई पुरुम रहे ना? ऐसे हम कह दे। हाँ? ऐसे हम कह दे, ऐसे, ऐसे। आवा हो। एक साथे लगाओ जे। हाँ। आवा। ओए हो, बंजानी पियरकी में रहा तो पियरकिन में छूट जात। एक हाथ सबके जुट के पकड़ा कि ऐसे पूरा एमे उधर है, 1 रुपया जौन धरे के रहा। वो डाल दी नहीं हल्दी। झिल्लिया डाले ना। हल्दी वो डाल दी। गठलाई डाला जाए यार। हाँ, वो झिल्लिया गठिया। चला। अब एका पुलिस सीधा पहले। एक फंसा। नहीं, नहीं, ये बीचों में जाए दे। ये जे मुख करवट होता है, वही में राय दे जाता। अरे दाब दीन जे। सर, आज ए, एहमा कह दे। बस, देखो, सीधा करा। लेकिन पल्लवा छोट बा यार। अरे, बहुत है। चला। सबको मिलके एक साथ। चला, ठेला। सबको पकड़े रहा, सबको ठेला माटी थोड़ा थोड़ा। का वहाँ को लुका होता? एका हुरे के पड़े। तीन। जमन पहले गाता एमा आ जाए ना। एमा मत एमे ना आ जाए पहले। पहले पाँच जगह एमे मारा। बैठ के मारा। काकी आवा। अरे वो कहाँ मारी है? ये भाई दौरिया के उठाए, उठाइए के, के उठाए? अरे मारा कौन रे? पहले मारा जा। अरे मारा क्यों मारा, कौनो बात नहीं। रह जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा, सब पता है। पहले पल्ला प मारा, बांसे, ए पे पहले पाँच जगह मारा, बांसे पाँच जगह मारा। कहाँ दिया? चला रहा था, गाँव बंद करा। तीन जगह एमे मार दे, तीन जगह एमे मार दे। तीन जगह बसोप मार दे, तीन जगह एमे मार दे। ऊपर मारे, हाँ, ऐसे तीन जगह मारे। बस, हम तीन जगह मारे। पाँच, पाँच मारा। पाँच, 10। हम भाई पाँच जगह मारी है। ये तो जौन जुगाड़ लगा। ये तीन, तीन जगह छह करूँ, सात करूँ। काहे का? हाँ, छह है ना, फिर एक और कलर। बस। दोनों थोड़ी जोड़ा जाए। हाँ, नहीं, नहीं जोड़ा जाए, दोनों दोनों जुड़े के। हाँ? तो पिठियो में सात बार फिर ठो महिला लपेटी है। अरे। ए, देखा। क्या? एक दिन एक बुसट इनके वीडियो बनावत रहे, ट्रैक्टर वाला फाड़। अरे ए जीजा, तनी टहर ला इसे यार, इधर उधर। हाँ। काका सबसे ज्यादा बचत देखा बंजारी ना। कौनो में नहीं पहिरे यहाँ ये बंजानी, हर बियाहे में। बमक गई है। बस होई गया? एका उकर दी, बाकी लीप उप के बाद में टिकिए की है। ये पे बांध। बड़वा चल रहा, तिकरा बांध, जोन में बड़वा और का खोसा देनी है, गदेला निकाल ले। गदेला निकाल न लेइहैं, बताओ ता। एका हुर दी, करे रे। हाँ, हुर दे। जाए ना, कोनो दिक्कत नहीं। गंदा पानी आजकल जिन लगाओ, लेकिन गदेला आई मनिए ना। बस करी, बस इतना बहुत है। हाँ? अरे अब करेरे कितना खुनबे यार। ये ठीक वो बना दो ना, जो नहीं, चाकल के बने हो। एक दिन रहे, पाँच दिन रहे। जो ना गौरिया में हाँ, ये पाँच दिन रहे, ऐसा नहीं। ये वही कह दी, कलसा रखे कोनो पड़े हो। यहीं सामानवा रहत तो बने ली। हाँ। और यार है, पानी उनी बरसे। चला, वापस अब काम खत्म है, अब इनके सब काम है, आपका यही सारा। भाई, आज ज्यादा मजा आ गया भाई। तीन डंडा बजाओ बस। ये लेकिन ऐसी चाकल बनत का? ये सब एक ज्वाइंट हो। Big boss. अब जुड़बे बाबा, तो जुड़ती ना रुका। ए भाई, नाउन कहाँ? नाउन ना देखात नहीं है। सोच समझ के देहा जौन दे। तू जनी है, सोच समझ के देहा जौन दे। चीन्ही ना पावत रहे बेटा।